अरे, कई आदमी रहन, सुनात ना आइबे, चापब तीनों जने मरा जाबे एक्कै दाँय में। कितने आदमी थे? बताई देत जा ना, चापब तीनों जने मर जाबे आज ही। ए करियवा, कई आदमी रहन? दो आदमी थे। सही सही बतावा ना, चापब निपुर जाबे। दो थे। तुम लोग कितने थे? तीन थे। बतावा, ये सब तीन जने और उन्हन दुइ जने, फिर भी खाली हाथ चले आए। या सोचे सरदार बाबा खिलाएगा? ओकर साथ तीनों जने पेलब, मरा जाबे। अरे बाबा, किधर गया रे? सरकार ने मुझे चापने के लिए कितना इनाम दिया है? सरदार, आपके मारे बीजे 5000 रुपया और एक पेटी दारू मिले। और हमारी एक बात सुन ले, ई बंदूकिया से मारा ना, खत्म ही होइ जाबा। हमार नाम सांबा है, तुमसे खांबा खांबा बुलावत रहत है। हमार मूड़ खिसके तो बताई दे तोका। ए करियवा, 50-50 कोस की दूरी पर जब बच्चा रोवत है ना, तब कहत हन, "बेटवा, बेटवा, सोई जा, नाहीं त गब्बरवा आवत होए, पेलबो करे। सोई जा।" हमार नाम मट्टी मिलाइ देहे रे, कोल्लम मिलाइ देहे। सजा मिलेगी तू, तुहन के बराबर सजा देब। चापब तीनों जने एक्कै दाँय निपुर जाबे। ए सांभवा, इसमें कितनी गोली है रे? छह ठो सरदार। सही नाम लिए सरदार, नाहीं तब ले हम तोका मारे उड़िन जाता। गोली छह, आदमी तीन। ये गोली हमको बराबर करना पड़ेगा। नंबर 1, नंबर 2, नंबर 3। अब हुआ, इसमें क्या बात है, समझते हो? इसमें तीन जिंदगी और तीन मौत एमा बंद कइले बानी। हिसाब बराबर हो गया। तोहार का होए करियऊ? सरदार, तोहार सुरती खाए है। सुरती खाए है? अब का खाबा? सुरती खाए है, अब का खाबा? देखत है गोली, एकर नाव का है? गोली। ए सरदार, ज्यादा किस्मत बना भैंसिन की नहीं, आदमी खुदे गया महन, अकेल रहबा चपा गया, समझे? ए सांभवा, बहुत बढ़िया बात बतावत है रे। अगर हमरे से पास आदमी कम होइ जाई, कुल मिले हमें से पेलबो करी। करियवा, नसीब बहुत पक्का निकरे रे। तोहका साहेब तीनों जने कहत ही, जय बीरू के जितनी जल्दी होइ सके, उतनी जल्दी से पकड़ के हमरे सामने लिया के हाजिर कर, और नाहीं तोहका साहेब तीनों जने के खूब पेलान पेलब ना, खुमचब गाड़ी एक जियरा निकल जाए, भाग। ए सरदार, चलो। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे। अरे यार बीरू, आज बसंती नाहीं देखात है। बसंती ठाकुर ले गया, काहे के? अरे यार, बसंती के ये हम हेरत है कब से। ठाकुर ले का जानी कहाँ गए, कौनो काम वाम रहा। ठाकुर सो ले जाए चला जात है। गए दुर्गा पूजा देखे यार। ए सारे खात ना आए बे, तब उसा ले जाए चला गए, एकदम पगला ही नहीं आए हो का ठाकुरवा? ये अपना जावे करी, बसंती को लेके चला जाइए भाई। का बताई यार, सरवा कहे गजब कइ देत है। अजीब आदमी। हम रहित ना सारी ऐसे डाका डालिन देत है। है, ई का सुकमनवा हाथ ना आए, हाथ होत तो बदरा मांग लगाई देते। सारे का बताई, बहुत सार रद्दी है। हमारा यार का। सारे चलता आड़ी सारे मिल जाते, आते मर गए। एक तो गब्बर यार, वैसे अतकर में पाए ना तो रेल दे इनका। रेल तो देबे के रे। चला यार, हेर ले के बचाई ले। चला बसंती की ये हेर ले यार। बसंती। ऐ, क्या चिल्लात है यार? सासू ने आती। बसंती ठकुरा लाई के बाटे। हाँ यार, बड़कन दुर्गा पूजा के। ऐसे बसंती बाया लगा रहा है। नहीं, एकदम फिट है यार, चला, फिट है एकदम। चला हो बीरू, आज बसंती खेल लेवा जाए। और क्या है? भाई ये भी क्या है? हमसे गब्बर का आदमी है। के आदमी। गोली मार ले। भाई ये चला भी बट्टा पे। मारा बेनहन के हल्दी। ना चाप दही मर गया अब हमसे। ओ काऊ मरी। तो इतना बना चुना तू ना, हम पातर खाई मार ले भाई। मरता का इनने? वो चाटेंगे, हम कैसे मारी आई? ये घेरे हैं, देखा तो सटाए बा। हमरे ओर देखे तो बम लेके खड़ा बा। अरे चाप दे बा, मर गया भाई है। ए भैया, का क्या गब्बर के तभी तू भेजे हैं? गब्बर पकड़े खातिर तो पकड़े खातिर। ए भैया, छोड़ देता। काम कर रहा है। चला, चला, ना चलने मार देंगे, कौनो फोन एक ना हो। चला रे। चल बस आगे। एकदम। ए भाई, चल सही रोबावा, तुम्हारा ढोड़ो देख के हमको खत्म ही होई गया। ए, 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 मत बोल। भाई, ना बोल। अरे, कटाए, हिले डुले जिन। देख रहा हूँ।